बा हमार, ये के हन? बड़ा भाई है ना हमार। अरे बड़ा भाई है तो तू पेड़ बेचबे? खर्चवा मांगे ना देहात, का करी, ठेकेदार आइ गएन। ठेकेदार आइ गएन का, अपने आइ गएन, बुलाए होबे तब आएन होइहैं। अरे मिल गएन मौके से। मिल ना गए यार, हमका केउ बताइस कि जो ना नहीं कहा जाओ। कवन बताई ससुर के नाती, बतावा बताई। वह सीएमवा बताइस यार। उनका ससुर को पकड़ के टंगरी चीर डाउ भाई। भैया हो। का बा? 500 रुपया देता, कल नेवता जाए के। अरे तो यार, रुपया हम देब तोहका? अरे यार, आ कमाए उमाए के हमके। कमाए के आए, यही दिन भी घूमबे, काम धाम करबे ना, तो पैसवा कहाँ से मिले? यार, खेतवा में कमवत करी थे भाई। अरे तो खेतवा में काम करा था तो कुछ यार प्राइवेटो काम करा। और जब वहीं से टाइम ना मिलत तो कहाँ से प्राइवेट करी? अरे यार, कैसे टाइम ना मिलत, हमका कैसे टाइम मिलत? तू ड्यूटी तोका भेजे बाटे कमाए, तो कुछ खर्चा पानी दे दे। अच्छा, तू भेजे यह कमाए? हम खेतवा देखा थे तब गा कमाए। पैसा ना है ना हमरे लगे। चलो ठीक है। का ठीक है? अरे का हो, झगड़ा ना करता है तोसी? पता नहीं कहाँ, जब देखा तब जाते ही रही हैं। दिमाग खराब। हाँ, गुरु। हाँ भाई। काहे मुँह ना लटकाया है भाई? अरे यार, पैसा के काम रहन, कल नेवता जाए के है, मिलते ना आया है। तो अपने यार भाई से मार ले, आए हैं परदेस से। भाई एकरा से मांगे तो अच्छा, तू जानत है उनका? के का? लकड़ी वाले ठेकेदार का। हाँ, बाटन तो। तो दे देते होते। यार, तो भाई करना बिगड़ी फिर यार। जानी नहीं पाई है। भा, चाहे जौन कर तोहार आटे भा, चाहे जौन करा भा तू। के होत बतावा? हाँ, बाटे नहीं जने। चला ठीक है, संदेश दे दे, हमरे लगे मिल ले भाई। चाहे तोरे लगे भाई फोन कर दे, ठीक है? आज? हाँ, आ जाए। हाँ। चला ठीक। चला। भिजवाए दिया जरूर। हाँ, ठीक है भाई, हम फोन करके बता देते तोरे लगे, उन्हों के लगे। हाँ, हाँ, ठीक है। ठीक, ठीक। No, no. भाई यार, मूड बहुत। का तो हे ठेकेदार? का भैया? का हाल है? सब बढ़िया है यार, काम धंधा मिलते ना, ना कतो। यार, एक ठे मिली है। बतावा भाई, बहुत। एक जने पेड़ बेचत हा, उनके का कहत है, लोकाई के जौन बाटेन, भाईकरा। हाँ। उन्हीं। चला ठीक है, केथक पेड़वा या? अब पता ना, उन्हीं बतिया कइ ले। चला ठीक है, जाते आज बात कर ले भाई। बतिया कर ले, मिल जाए तो आज सिस्टम। चला ठीक है। खर्चे पानी मुख देबे? गाँव बसा ना, लुटेरा पहिले आ गया थे। यार, अब तोका बताऊ तो यार, नखरो मारता है यार तू। चला ठीक है, अगर ठिकाई दे, दे देब 150। हाँ, ठीक है। ठीक है। चला। का बताई यार, मूड बहुत पिरात है, पैसा ना मिलता है। का बाबा, सुने कोनो पेड़ ओड़ बेचत है यार? अच्छा, ठेकेदार तू ही नहीं है का? हाँ यार, हम ही नहीं। हाँ, बेचत तो वही। हाँ, तो कौन है पेड़वा? आओ, चला दिखाई। चला। कहो, हियाँ कहाँ लिया आवत हा? पेड़वा कहाँ बा? पेड़वा या बात हो, एक पेड़ इनसे काट ले। अरे यार, ई पपीता के पेड़ बेचत हा तू? तो थोड़े पैसा काम है, 100-200 के ना। तो कम लंठ लागत ही, एक बात बतावा। अरे यार, पपीता के पेड़ कतो नहीं बिचात। बड़वार ठेकेदार है, छोटवार, तू ही बताओ पहले। अरे यार, तोसे पेड़ जो ना बेचे से मतलब है कि बड़वार और छोटवार से मतलब है? बड़वारो बेच देब, खरीद लेबे। और का यार, देखावा तो सही। चला ठीक है, हम तो कहे 100-200 में ये थोड़ के बेच दिए इसे। ना है यार, तू भाई पागल राजू, पपीता क्यों बेचत है? अच्छा, पपीतवा खरीद ला हमारे। अरे भैया, हम ये सब ना खरीदी, हम सिर्फ लकड़ी के ठेकेदार है, बस पेड़ ओड़ खरीदी बस। चला ठीक है, चला तोका देखावत है मोटवार फिर। चला देखावा। लेकिन पैसो मोटवार लागे फिर। हाँ, देखाउबे पेड़वा, हम सब पेड़ देखी तबे दाम तय करी थी। चला ठीक है। ठीक है। आवा। ठेकेदार, ये है पेड़वा। ओहो, ये पेड़वा है यार। ये में को ये काट ले। एक के ना काटब, काटब तो पूरा कटे पेड़। पूरा कितना देबे? ले ले 500 रुपया और। अरे पेड़वो देख ले, अगुआ में आइके। हाँ, तो उ जान ले तो 450 होत रहा, 500 तोका ज्यादा बता दी नहीं है। तू ठेकेदार है कि लंठ है एकदम? अरे यार, ठेकेदार ही बतावत था कि 500 कैसे पपीता के पेड़ मिले बस? 50 साल हो गया हमका जौन अटे उ ठेकेदारी करत। अगर 20,000 देत हो तब तो एका देब। 20,000 लाए पेड़े ना ने यार, बहुत हो तो 550 दे दे बस। ई के आटे हो? हमरे भैया हैं। जय राम भैया। जय राम। कहो तू के है? भैया हम ठेकेदार है, पेड़ ओड़ खरीदी थी। No, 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 no. भाई, हम जो रहन है। ए, लुका नहीं आवा। का बा भैया? का करत है पेड़वा का? पैसो ना रहन, हम कहे एकवा बेच दी, एकवा पड़ा रहा है। हाँ, कितना दे दी भैया? अरे यार, दिमाग खराब है, जब दुई आदमी बात करत रहा, फालतू बीच में ना बोला करा। भैया, हमार काम है, उहे ठेकेदारी करब, एकर दाम साम तय करब, हम मनई लगवाई भियान से। ई बतावा। हाँ। ई एकवा तोहरे दादा एक लगाए रहे ने? नाही, पेड़वा पड़ा रह जात, ऊपर से कटवा के बेच ली, खर्चा निकल जात। ऐसा कंटाप मारब ना, एका हमका 25 साल होइ गया जियाए पेड़, आ तू एक दिन में काट के खतम करे चाहता है। एक तू 25 साल एका जियाए, 500 रुपये देता है। का हो, तू हमका जोना लिया का है, हमन का मरतो है? अरे यार, 25 साल लगाएन, सेवा करेन, तू 500 रुपये देता है। हमसे ओसी नहीं मतलब, अच्छा, 600 ले आ, और का बता। ए ठेकेदार, होश में हो जाया। एक बात बताई, हमारे इनके बात होती है, हम इनके कहे से आई, तोरे कहे से ना है। पेड़ आ हमार एक है। बड़ा भाई है ना हमार। अरे बड़ा भाई है तो तू पेड़ बेचबे? खर्चो मांगे ना देत, का करी, ठेकेदार आइ गएन। ठेकेदार आइ गएन का, पुनः आइ गएन, बुलाए होबे तब आएन होइहैं। अरे मिल गएन मौके से। मिल ना गए यार, हमका क्यों बताई इसकी जो ना नहीं कहा जाओ। कौन बताई ससुर के नाती, बताओ बताई। वह सीएमओ बताइस यार। उनका ससुर को पकड़ के टंगरी चीर डाउब हम। भाई, अब हमका नहीं भेजे ने, हमें एनसी मिले तो कहन, हाँ, पहले गए पपीता के पेड़ देखाएन, अब एका लाग देखावत रहन यार, तू आ गया तो बदल लिए ने यार। तोका से एक समझे के चाहिए, एका तू पेड़ तू काट रहुआ यार। वही तो हमको लागत है, हरियर है, ही ताई ना काटे। अब बतावा, ई बाढ़ा है, फल देता है, आए लड़किया बच्चा सब खाइहैं, एक बेचे चला है, मूर्ख कतौ के। ना भैया, हम कहे 200-300 काम आए, पपीता के पेड़ो बेच दी एक ही। ई कहा था पपीता लेबे न करब। कौन ठेकेदार है तू? अच्छा, तू बताओ भैया, पपीता को तो पेड़ बिचा कि नहीं? अरे यार, जब पपीता के पेड़ न लेब्या तो का करे, ये का खरीदब्या? अरे यार, हेमा पल्ला निकरत बढ़िया बढ़िया तख्ता, गेट ओट बनत, खिड़की उड़की। हियाँ से चला जा, नाहीं मेरा मुहनो तख्ता होइ जे तो है। कहो जाई? एका जान ले है, पेड़ बिकाए के ना चाही। ले यार, 100 रुपया बयाना ले, काटी एका हम। देखा था हमरे भाई करा बिगड़ के जाता है 2 घंटा मार के। तो ना बेचबे? समझ में ना आया तोरे का? भाड़ में तुहू जाता है पेड़वा। इतना मस्त हमारा पेड़ है, कि आम दे हमका खाए की। हरा जल्दी से।